सरवा, आज पहली बार हमरे गांव में रक्तदान शिविर लाग हौ। हमार सरवा अनपढ़न के गांव हौ, पता न केउ खून दान करी कि ना करी। हम्मे खाली गांव भर जनावे से मतलब, चाहे दान करे चाहे जिन करे ससुर। ए चाचा, चाचा हो, चाचा। का रे भैया? अरे तोहार लड़िकवन कहाँ हैं? बाटेन, बताओ का काम हो? अपने गाँव में रक्तदान के शिविर लागो, अपने लड़िकवन के भेज दे, तनी खून उतरवाइ देता। खून उतरवा दे? हाँ। अरे सारे पागल है का? हम अपने लड़कियन खून उतरवाई दे? सारा गाँव उतरवाओ बा, जो ते उतरवाओ। अरे चाचा, खूनवा उतरवाए दिए, फिर नया नया खून बनी, बहुत तेज खून बढ़ाला, तोहरे लड़िकन के ताकत बढ़ी शरीर में। भैया, हम हाथ जोड़त हई, बड़े मेहनत से अपन लड़का हम पाले हई, खून उतरवाए बदे ना, खून बने बदे उन्हन के दूध पियाइला हम। चाचा, खूनवा उतरवाए रहबे, तोहे सर्टिफिकेट मिली, तोहे बाद में खून के जरूरत पड़ी, तोहे सरकार खूनो दे दी ने। यार, कुल हमें ना चाही, तू जा यहाँ से, हमरे कहाँ खूने कमी पड़ी, हम अपन लड़के खियावत पियावत हई, खूने कमी पड़ी। अरे मर्दवा, नया खून, ताजा खून बनी उन्हें शरीर में, खूनवा कम होई तो। यार, हमें ना चाही, काहे बदे तू भाषण देत है? जा और जे गौंवा में होए, ओकर काहे खून उतरवा के रक्तदान करवाउते? तो जा, रखे रहा, मत दे। नहीं, खून उतरवाए बदे आए हैं, तोहार लड़के कहाँ हैं चाचा? ए भाई सोनू, कहाँ जात है? का करबे साले शराबी बेड़ा, तोसे का मतलब हो? हमें 50 रुपया दे दे भैया, हमरे दारू पिए भर का आज पैसा ना हो। दारू पिए भर के पैसा ना हो? हम जात ही अबहिन गाँव में सब भाई जनावे, अपने गाँव में रक्तदान के शिविर लागो, सब जाई वहीं खून उतरवाई। खूनवा उतरवा का करिहैं? एक ठे सर्टिफिकेट मिल जाई सरऊ, जीवन में कब्बो उन्हें खून के जरूरत पड़ी, उन्हें खून मिल जाई। पैसा वैसा ना देत हैं? पैसा दे दिए जरूरत पड़ी तो। चल तो हमरे खूनवा उतरवा दे। तोर सारे शराबी के खून ले? अरे भैया उतरवा दे, हमें 100 रुपया खाली दे दे बस। चल अच्छा। चल। डॉक्टर साहब, हमरे गांव में केहू खून उतरवा के राजी ना हो, तो खाली ये एक लड़का जो राजी भयल है। यार, ई तो शकल से हमें बेवड़ा देखात बा। अब बेवड़ा हो चाहे शराबी हो, ये मिलल बस। चल भैया। डॉक्टर साहब, हमें मार्कशीट मत द्या, खाली 100 रुपया दे द्या। परेशान मत हो, तोहे मार्कशीटियो देबे, एक ठे पौओ देत हई। का रे साले सोनुआ, हम गौंवा में सुने कि डॉक्टर साहब जेकर खून उतरवावत हन, ओके शराब के बोतल देत हन, ते एको दा बताए हमें? तू मर्दवा बतावे खातिर हमें मौको ही ना द्या। बस सारे, ते तो कहत रहे मार्कशीट मिली और जवन है कि तोहाँ खून मिली, हमें खून के जरूरत ना रहा है। यही शराब देवाओ, हमें खून उतरवाओ हमार। चल, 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 पीछे चल। हम अपने लड़के के लिए आए, बोल, न शराब की जरूरत है। ठीक, ठीक है, चाचा। का भैया दुकानदार? का हो चाचा? तू जमीनिया लेबे कि ना लेबे? जमीनिया तो हम तोहे 2 साल से कहा दी, चाचा, हमें जमीनिया दे दे, चाचा, दे दे, तोहे ना देता, नहीं तो हम ले ले वही की। लेबे खोज चला, यहीं लागे ले, नहीं तो हम केहू दूसरे के जाते ही लिख देब। यहीं लागे ले ला? हाँ। को मर्दवा, यहीं लागे हम पैसा गाड़े आई का, यहीं लागे ले ली? चाहे जहाँ पैसा के व्यवस्था कर पावत, कर पावत, नहीं तो हम जाते केहू दूसरे के लिख देब। अब इमरजेंसी में इतना तू जमीनिया बेचे लागा, अभी तक ना बेचा, अभी लागे खातिर ले ला। चला, यहीं लागे जमीन देख ले, अगर तोरे पास पैसा हो, पैसा ले चला, तुरंत ले, नहीं तो हम केहू दूसरे के जाते ही देवे। चला, ठीक हो, चला, देखावा। चला, देख ले भैया, ये हमार जमीन बा, 2 बीघा बा। जमीनिया तोहार बढ़िया देखा, 2 बीघा पूरा हो? हाँ भैया, 2 बीघा, चाहे जैसी नपवाए ले हा। कितना पैसवा लेबे? 1.5 लाख रुपया बिस्सा। 1.5 लाख रुपया बिस्सा? हाँ। ज्यादा मांगत है चाचा, कुछ पैसा कम करा, नगद नगद पैसा ला, चला हमें लिख दे तू। अच्छा ठीक बा, 1 लाख रुपया बिस्सा द्या। यही पकड़ा तू अपन पैसा, 40 लाख रुपया, हमें जमीन दे। कैसन इन्हें 40 लाख रुपया देत है? चाचा, ये जमीनिया लिखाए है। जमीनिया लिखाया है? हाँ चाचा, बड़ी बढ़िया जमीनिया है। अरे के सार लिखे से हमार जमीनिया बड़ी बढ़िया जमीन हो? ये चाचा लिखे हैं। तय के है सारे लिखे वाला हमार जमीनिया इन्हें? तोहार कैसन जमीनिया बा? ये जेसीबी बोलवा के हम सम कराए, तोहार जमीनिया है? अरे सारे लतखोर बेईमान, जेसीबी पैसा हम दई के आवत हई, अनर्गले झूठ बोलत है तै सारे। जेसीबिया बोलवा के हम सम करे है। हम खेत लेवे ले जब तो है अपन। चाचा, हम खेत लिखाए ले, हम जाती कब्जा करे के, हमें कब्जा करे से रोक न पाई। देखा, कब्जा उब्जा ये मत करा, नहीं तो ये लाश गिर जाई, चला जा चुपचाप, एन सरऊ के होते हमार जमीन बेचे वाला। हम ट्रैक्टर लेके आवत ही जोतब कि तोहरे कहे से मानी अब? रुका, तू ऐसे ना मनबे, हम पुलिस लिया के आवत हई। लिया के आवा तू। तू कब्जा करा भैया, तू डेराए मत तनको। ठीक हो। को चाचा, ई जमीनिया सही में झगड़ाउत ना हो? बात मतलब झगड़ाऊ जमीन ना भाई, हमार बा, उन्हें काहे दा, उन दिमागवा तनी करे थे। ठीक हो, तो हम बांध लेत हई। देख ले साहब, ये हमार पटीदार सारा जबरदस्ती हमार जमीन बेच देबा, इन मेड़ बांधत हैं। काहे हो जबरदस्ती इनका जमीन तू बेचा है? अरे साहेब, इन बकचोद हैं, इनका जमीन ना बा, जेसीबी बोलवा के हम सम करवाए, बताओ इनका जमीन हो? साहब, ई झूठ बोलत हो साला, और ई जौन खरीदे वाला हो, यो साला हरामी हो, जबरदस्ती मेड़ बांधत हो। तनी यहाँ रहा बताओ। का साहब? चाचा, तोहरे पटीदारे के बारे में तो हम ना जानत ही, लेकिन जौन जमीनिया खरीदे बाटे, बहुत दबंग देखात बा। तू 20-25 हजार रुपया खर्चा करा, तोहार जमीन हम तोहे देवा देत हई। पैसा खर्चा करब, देवा देबे? हाँ। अरे साहब, ला 25 हजार रुपया तुरंत ला, और हमार जमीन हमें कब्जा करवावा। आवा। तोरे जैसन पटीदार भगवान केहू के न दे सारे, हमार जमीन ते फर्जी बेच देहे, ओके बचावे बदे हमें आपन रुपया लगावे के पड़त हौ। हे लड़के, फरसा उठाओ, तैयो जाओ अब। साहब, हम पैसा दे आई। कहाँ थी जाओ से? ठीक साहब, चला जात है। फरसा दे। सारा हुआ रहन ये फर्जी जमीन ले, निकल सारे यहाँ से। तो निकल। का साहब, आइया? हाँ, ये। कै रुपया मिलल हो? 25 हजार रुपया मिलल बा। तब लावा, हमने खिस्सा दे दा। हे, 8 हजार तू पकड़ा। 8,000 तू पकड़ा और 9,000 हम लेब। 9,000? हाँ। अरे साहब, इनकर पटीदार हैं, हमने जबरदस्ती जमीन कब्जा करे रहे? अरे यार, हम इतना मेहनत करे, 1,000 ज्यादा लेत हई ने। चला अच्छा ठीक है साहब, बिहान और कौनो जमीन हमने कब्जा करब, वही मालिक के यार वार मेड़रत रहे, ऐसा न होए कि ओरिजिनल पुलिस बोला लावे, हमने बंद कर दे ले चल के। चला ठीक बाटे, हम टाइम से आ जाबे। ठीक है। का बाबू, कहाँ जात है? का रे सारे, तैं हम्मे छोड़ता है, कहाँ से आवत है, बिन नहीं गायब है। अरे हम बहुत जरूरी काम से गए रहे मर्दा, वही देख के आवत है। जितना जरूरी काम तू करत है, हम अच्छी तरह जानत है, सारा उन्हें खाली दिन भर घूमत है। घूमत ना है बाबू, झिंगना जुगनुआ के देखे सारे वीडियो बनावत हैं, वीडियो बना बना सारे बड़ी रुपया कमात हैं उन्हें। रुपया कमात हैं? तब का मर्दवा? का रे सारे, दिना भर उहे मोबाइल लेके उहे दौड़ेन का उन्हें? अरे वो दौड़ते ना, वीडियो बना, उहे वीडियो बनाए पैसवे कमात हैं। उसे कैसे पैसा कमात हैं? कमात हैं, अगर तू चाहता, हमहू चाहित, हमहू लोग खुदे कमाइत। हमने बना ले वीडियो। का भाई, हमें बनावे में? तब चल सारे, हमने बनाई जाए। चला, अभी भीतर बनाई जाए। हाँ। चला बाबू, शुरू करिए, हमहू पैसा कमाइए। चल शुरू कर। वन, टू, थ्री, गो। कहत है सोनुआ सारे, हमार बात मान ले, तोके तनी मार मारब, हाथ गोड़ टूट जाई तोहार सारा। बिना इस घूमत है, एक काम ना करत है, के कमा खियाई सारे तोके? कुत्ता सारे नीच हमरे कोखी में सारा पागल जन्म ले ले बा। एक काम करत सारा, कहीं ते एक काम करत बा, एक काम ना करत। वो चाचा, ई का करत है? कुछ ना, बस वैसे हमने मौज मस्ती करत रहे। मौज मस्ती करत है, देखत ही मतलब मोबाइल लेके ऐसे ऐसे करत है, चाचा झूठो चिल्लात हैं। झूठो है ना चिल्लात है, तोहन लोग वीडियो बनाए पैसा कमाते हैं, हम लोग वीडियो बनावत है पैसा कमाब। चाचा वीडियो बनावत है, खूब मेहनत से बनावत, तन मन धन से, पैसा आई जरूर। अरे बड़े मेहनत से बनाए है, देख सुन कितना पैसा आए। इनका मेहनत सोहर गवाई स्टार्ट कर दे है। अरे सारे बनाए है, पैसा ना आए होई रे। चले मर्दवा, तुरंते थोड़ा पैसा आई जाई। तब कब आई? अबहिन वीडियो पड़ी, फिर धीरे धीरे जब व्यूअर होए लगे तब पैसा आवे लगी। व्यूअर व्यूअर तू रखा, चला दिहाड़ी करा तब हमरे साथे। चूतिया सारे नहीं। चल, इतना दिन के इंतजार करी। चल झिंगन भाई, अब तो आइए, हम जाती अपने घरे, तू जो अपने घरे। कहिए जाबे आप फिर? आजे जाब। आजे जाबे? सर, उ तो कोचिंगिया वाला ही ना देत रहन, फीसिया ना जमा करे रहे। आए बहुत फीस ले, फिर चला जाब हम। हमहू तब चल चलब भैया, हमरो कोचिंगिया चलत हो, घर बैठ का करब? तो चला तब ले ला फीस, चला चलिए। ठीक हो। बाबू गोड़ धरत ही। खुश रहो, खुश रहो। कैसन बड़ा जल्दी चला है? जल्दी ना चला है, कोचिंग में फीस ना जमा करे, फीस दे, फीस जमा करे हमें। फीस दे दे? हाँ। का रे सारे, 4-6 दिन भए भाई, तोके 10,000 रुपया लग गए हैं, फिर फीस अब कहाँ जमा करबे? वो तो रूम में किराया देना है। रूम में किराया देना है? हाँ। अब फीस कितना लागबे? 25,000 रुपया। का रे सारे, 25,000 रुपया कहाँ से लेके आई? चाहे जहाँ से लेके आओ, हमें देवे को नहीं, तो हम जाबे ना करब। जाबे न करबे? तो और का? तै तो सारे एकदम से हमें भूज के धाई देत है। चल, वह अपन बकरी सकरी बेच के देत ही, और कहाँ से देब? चाहे जौन बेचा, हमें दे। देख ले भैया, ये हमरे दू ठो बकरी है, इन्हन के बेचे क हौ। चाचा, बकरी तोहार बढ़िया है, कितना लेबे? 25,000 रुपया भैया। 25,000? हाँ। चाचा, हम दोनों बकरी के 10,000 दे पाइब। मर्दवा, हमें इतना मजबूर मत समझा भैया, हमरे लड़कवा के फीस लाग हौ, तबे हम बेचत हई। यह बकरिए हमार लेई पूंजी है जवन है। को चाचा, जब 25,000 के तोहार धने ना बा, 25,000 हम कहाँ देई? ते काम करा भैया, तू 15,000 हमें एडवांस दे दे, 25,000 हम लड़कवा के फीसिया जमा करा लेई, फिर बकरी लाई तो तू ले ले है। ठीक बा चाचा, हम तो 25,000 दे देत हई, दोनों बकरी तोहर ले जात हई। हाँ ले भैया, खोल के ले ले। ले 25,000 रुपया, ले जो अपन फीस जमा कर। ठीक बाबू। ए झिंगन। का हो? चलबे ना का? मर्दवा, हम तो खाए का गोरत हई, तोही लेट करा है। चल। रुका। हे बाबू। अब का है रे? कोचिंग में हमें चार पाँच कोर्स खरीदे को 50,000 रुपया दे दे। अरे सारे, ते पढ़त है कि का करत है, हमरे समझ में ना आवत हो। कहियो 10,000, कहियो 25,000, आज 50,000 कहाँ से लाई सारे? तब जिंदा रहा, हम ना पढ़ब। चल सारे, लावत है खेतवा बरिया, बेच देत है तोरे पढ़ाई चक्कर में हम। तो बेचता कहाँ, मना करेगा? चूतिया सारे। सुनुआ। का बाबू? हले ले पैसा सारे, अब जवन डिग्री लेवे खोई ले ले है, अब दोबारा पैसा मत मांगा, खेत बारी कुल बेच चुका है हम। चला ठीक बा। चाचा, गोड़ धरत हई। खुश रहो, खुश रहो। कैसन गोड़ धरत है? पुलिस होइए। पुलिस होइए? हाँ। का रे, वही तोरे सथवा सोनुओ पढ़त रहा, उ ना कुछ भर भैया? उन कहाँ पढ़त रहे, उन तो एक ठे लड़की पढ़ावत रहे। लड़की पढ़ावत रहा? हाँ, लड़किया पुलिस होइए बा, वही तो बियाह करिहे। वही बियाह करिहे? हाँ। चला, अपना ना सारा कुछ भय, जना हमें पुलिस पतोह लाई अब। ठीक है चाचा। का रे सोनुआ? का? का रे सारे, हमार पतोह पुलिस होइए, एको दाता हमसे बताए? तो का बताई, जब बियाह होइत ना जानी आबे? बियाहवा होइत ना जानी आबे। चाचा, गोड़ धरत हई, हम बियाह कैले हे। बियाह कैले हे? हाँ। का रे सोनुआ, कब बियाह करी? हम का जानी इनका बियाह करिहे, ये लड़की था जौने के मर मर पढ़ावत रहे, नौकरी पाइबे न करी, नौकरी पाई हमसे बियाह कैले। ओहो, सारा कुल रुपया हमार बर्बाद कर दिया, 25,000, 10,000, खेत बाड़ी बेचवा दिया, लड़की पढ़ावत रहे सरऊ। अरे, जब धोखा दे दे तो हम का करी? धोखा सारे, हम का करी, तोके दे दे, हमार खेती बाड़ी बेचवा दे सारे तैं। कहाँ जात है बुढ़ऊ? तनी जात रहे गउँवा में रे। गउँवा में का लेवे जात है? तोहरी बिटिया के बियाह न चाहिए, कुछ खरीदारी उदारी ना करबा का? तोहैं का इतना चिंता चापे? बिटिया के बियाह हम धरे हई, हम न करब? गाँव में केहू कूलर देइ, केहू फ्रिज देइ, केहू गाड़ी देइ, सब सारे देइहैं ना। पहिले जाए के सब बताए रहबे, तब तोहरे बियाह के दिने केहू लकाए के देइ, नहीं तो घरा केहू गाड़ी ना हो, जौन खोद के लकाए के तुहें दे देइ। चल, इतना बात मत कर, हम जात ही गाँव सब जनाए देब, हमरे बिटिया के बियाह 4 दिन और बा, सब सामान पहुँचाए देई। उहे नाही करे है, घरे आयल बरात और समधिन के लगल हगवास। अच्छा, जो घरे में। जा तो अइबे करे। बकचोद ससुर। सोनू, ए सोनू। के हो? का दादा? अरे भैया, हमरे बिटिया के चारे दिन बियाह है, तोहरे बहनिया के बियाह में हम वॉशिंग मशीन देहे रहे। वॉशिंग मशीन देहे रहे? ए मर्दा, देहे ना रहे? हाँ, हाँ, देत रहे। कहिया है तोहरे बिटिया के बियाह? चारे दिन और भैया, खरीद के पहुँचा दे हमरे घरा। अरे मर्दवा, एक आध महीना पहिले बतावे के चाहत रहा, आजे बतावत है, बिहाने खरीद कहाँ देब हम? मर्दवा, उ तो हम सोचे कि तोहन लोग अपना दे देबे, हमार मेहररुआ जिद कइ भेजे से जा बताए बा कि सामान दे दे, और कहत है हम एक महीना पहिले बतावे चाहत रहा। चल अच्छा, व्यवस्था करत हई। व्यवस्था ना भवा, हम बेइज्जत ना हो पाई। ठीक बा, अच्छा देखत हई। हाँ भाई, इंतजाम कर दे है। ठीक बा। का झिंगन भाई? का मेलू भैया? अरे कुछ खियाल बा भैया? का खियाल बतइबे? अरे मतलब बिटिया बियाह धरे, चारे दिन बाकी हो, टीवी दे रहे तोरे बिटिया के बियाह में, फराटा पंखा दे रहे, ओके खरीद के हमरे घरा पहुँचा दे। का बियाहवा आई का तोरी बिटिया के? ए मर्दवा, चारे दिन हो तो मोर मेहररुआ कहा जा सब जना दे, नहीं बेइज्जत हो जाबा, हम सही में बेइज्जत हो जाई। ठीक है मेलू भैया, अपने लड़कवा के फोन कर पैसा वैसा मंगा ली, सामानवा खरीद तोरी के यहाँ पहुँचा दे। जरूर खरीद पहुँचा भाई, नहीं दुबारे हम बेइज्जत हो जाब, कौनो इज्जत ना रह जाई हमार। ठीक बा। का हो जुगनू भाई? का मेलू भैया? कुछ खियाल बा? का ख्याल बा, बतइबे? अरे मर्दवा, चारे दिन हमरे बिटिया के बियाह रही है, तोरे बिटिया के बियाह में हम गाड़ी दे रहे, कम से कम गड़िया खरीद के हमरे घरा पहुँचा दे। कहो भैया, उ तो कन्यादान में दे रहे, आज मांगत है। अरे मर्दवा, तो हम ऑर्केस्ट्रा में देवे कहत हई, हमहू तो कन्यादान ही करब ने अपने बिटिया के, तब गड़िया पहुँचा दे। चला देखत हई। देखा मत भैया, खरीद पहुँचा दे मर्दवा, बेइज्जत हो जाब कि नहीं हम। चला ठीक बा। पहुँचा दे भैया। अरे फुलमतिया के माई, तै बड़ा बढ़िया करी, जौन कही चारे दिन बिटिया के बियाह बा, जा सब जना दे, नाहीं त केहू ना देई सामान। अगर ना गई, कौनो सारे न देते। ए मेलू भैया, है पैसा पकड़ा, गाड़ी खरीद ले है। काहे भैया, गाड़िया तू ना खरीद पावत है? अरे मर्दवा, उहे समय में तू 30,000 के गाड़ी दे रहे है, आज के समय में 1.5 लाख की बा, कहाँ से हम खरीद के देबे? को भैया, ई तो सरासर बहुत गलत करत है तू हमरे साथे। अरे भैया, कुछ गलत ना करते हैं, अपन 30,000 रुपया पकड़ा, अपन गाड़ी खरीद ले, हमरे बस के ना भैया, ले पकड़ा। ए मतलब बेइज्जत करत है तू कि कहत है कुछ ना करत है ई? है पैसा अपन पकड़ा। जा ठीक हो, आज बाद के कहू कुछ देबो ना करी। ले मेलू चाचा, है अपन वॉशिंग मशीन पकड़ा। हे मेलू भैया, अपन टीवी पकड़ा और हे अपन पंखा। को मर्दवा, ई तो तुम लोग हमें पुराना पुराना लाग देते यार। अरे चाचा, जवन तू दे रहा है, गए अपने बहन के मांग के लाए हैं, अपने बिटिया के मांग के लाए हैं, लाई देत है। अरे मर्दवा, कितना बड़ा नीच है तो हम लोग। आज के बाद केहू केहू कुछ देबे ना करी। दे या मत दे भैया, हम ओकर जिम्मेदार नहीं, जवन दे रहे उहे दे, चला हो। जा सारे, वहाँ से तोने किया न्योता हकारी बंद। को बाऊ? का रे? हमरे बियाह के दुइये दिन बचा, शेरवानी ना खरीदबे का? का होई सारे शेरवानी? को मर्दवा, बिना शेरवानी कौन लड़का आजकल जात हन बियाह करे? चल बे, शेरवानी का होई, बियाह कई तोर हम चला आई। जहाँ हमार बियाहवा करते लड़की के बपवा फोन कर रहा, का हम अपने बिटिया के लहंगा उहंगा खरीद चुका है, अगर बिना शेरवानी कइबे त बियाह ना करब। बिना शेरवानी कइबे त बियाह न करब? हाँ। ई कवन कबाहत हो, तब कहाँ मिली शेरवानिया? बाजारे मिली और कहाँ मिली? बाजारे मिली? हाँ। चल देखी। चला। करे सारे, देखत है कितनी महंग महंग शेरवानी देत हैं, 30,000, 40,000, इतने में तो सरऊ हम बियाह तोहार का वापस चला आइत घरे। को मर्दवा, जब उन्हें बिना शेरवानी के बियाहवन करिहे, कैसे तक वापस आई जाबे? यह सारे एक ठे नई कबाहत करे है, उन्हें बिना शेरवानी बियाह ना करिहे सारे। अब एक काम करा, चला मामा के यहाँ। अब तोर मामा का कैली है बे? अरे राजू, नहीं अगुआ है इनके साथ, उनके कहे को उन्हें मान आए। चल सारे, तोरे मामा के यहाँ चली। लड़का के मामा जयराम। जयराम गवैया, को गवैया, तोरे घरे मठमंगरा बा, तोहे मठमंगरा करावे के चाही, कहाँ घूमत है? मर्दवा ऐसन जगह बियाह करवावत है, लड़की के बाप कहत बा लहंगा चुनरी अपने बिटिया के हम खरीद ले आई, अगर अपने बेटवा के तू शेरवानी पहिरा के ना लइबे, बियाह ना करब तोहरी के यहाँ। बात तो सही कहे से, आजकल के जमाना में बिना शेरवानी के कौन बियाह? तो मर्दवा इतना पैसा हम लाइब कहाँ से? 30-40 हजार के शेरवानी आवत बे, उतने में तो हम अपन पूरा लड़के के बियाह कइ देब। तो मर्दवा पगला है का? का के नगद खरीदत है? भाड़ा पे ले ले ने। अब भाड़ा पे के देई शेरवानी? 10,000 रुपया दे, हम लइके आवत हई। हला ले, तुरंत 10,000 रुपया ले और जा तू जल्दी से लइके आवा शेरवानी। रुकल ला, हम लइके आवत हई। ठीक हो। हे भैया। का हो अगुआ, कहाँ? उहे जौन लड़कवा के बियाहवा करवावत ही, उन्हें सारेन शेरवानी ना खरीद पाए हैं, शेरवानी कत्तो देवा देते हैं। शेरवानी? अरे हमार वाली हमरे के किराया पे ले ले। ला पैसा तुरंत पकड़ा, शेरवानी लाइके दे हमें। कै रुपया देत है? 10,000। 15,000 दे तब देब। अरे नया नया रिश्तेदार हैं भैया, काहे रिश्ता खराब करत है? लावा अच्छा दे, लावत है। ले लइया। ठीक भैया। ले आ गवैया शेरवानी पकड़ा आपन। ठीक भैया, हमार कुल विपद तू हल कइ देहा। और एक बात हमार याद कैला, बारात एक नंबर के लइके आया, डीजे, रथ, अंग्रेजी बाजा, इज्जत हमार खराब मत कराया। मर्दवा, ई कुल की व्यवस्था हम करे हई, खाली है शेरवानी ना ले पाए रहे। तू चिंता मत करा, बराती में एक पैसा कमी ना होई। चल रे झिंगन, चल भैया, तोरो बियाह हम कइ चला है, अब हमार टेंशन एकदम खतम। ओ मतलब कौन फायदा बा मैं बियाह करे जो हमार मेहरुआ तू ही छोड़ देहा? अरे सारे, बियाहे मुन्ने के लड़की के विदाई ना सहत, गौना में विदाई करा के लाए, लइके रहे। का हो गवैया? अरे लड़किया के मामा जयराम, और बताओ का हाल भाई? एकदम बढ़िया बाटे। उहे शेरवनिया इनकर वाली चाहत रहा है। शेरवनिया चाहत रहा है? हाँ। कौन शेरवनिया तू दे या? हाँ, हम अपने बियाह में खरीदे रहे, बड़ी महंग रहे। हम कहे किराया दे, कुछ तो खर्चा निकाल ले। ओ मर्दा, कितना नीच मनई है, जौने के लड़किया के शादी अपने घरे करत है, वही किराया शेरवानी देत है। अरे दहेज ना ले रहे हैं। चले घरे में। ए, हमार शेरवनिया दहेज आ। शेरवानी नहीं, घंटा ले ले बाबा जी के। एक आफत आए खड़ी होइ जात बाय। अब तक तो सिलेंडर सरवा ना मिलत रहा, अब सुनत है टंकी पे पेट्रोल डीजलो ना मिलत हो। सिलेंडर से धोखा खाई रहे, लेकिन तेल से धोखा ना खाब। झिंगना कहत है, जितना डब्बी डुब्बा होय, उठाओ भैया, ले चल टंकी पे, तुरंत भरा के लेके आवत है, नाहीं त कैसे बिना तेले काम चल पाई हमार। झिंगना, ए झिंगना। का मर्दवा चिल्लात है? का मर्दवा चिल्लात है, करत है, सरऊ देखत है, सिलेंडर के प्रकोप चलते रहा, डीजल और पेट्रोल के भी प्रकोप चले लाग बा, टंकी पे लाइन लाग बा, इतनी भीड़ लाग बा, पूछा मत। जल्दी से डब्बी डब्बा कुल बल्टी बुल्टा उठाओ, चल सारे भरा लाई, नहीं तो गेहूं कैसे दवाई? ओहो मर्दवा, अपने भारत में इतना कुल टंकी है और तेल पेट्रोल के हमन लोगन के दिक्कत होई? को सरऊ ऐसे गैसो बदे कहत रहा, अब रोज चूल्हा फूके खोतो कि ना? चल सारे जल्दी से डब्बी डब्बा उठाओ, उठाओ कुल। जितना अल्टी बाल्टी हो कुल उठा लाओ, और लाओ सारे, इतना हम ला लेब और उठा लाओ अल्टी बाल्टी कुल। चल जल्दी से। झिंगन भैया हाली हाली चल, अगुवे कुल डिब्बा लगाए दे, ताकि आपन कुल डिब्बा भराई जाए, एको खाली न रहे भैया, नाहीं तो गेहूं वहूं कैसे दाई जाई हमन लोग के। ठीक बा बाबू। का चाचा, है डरमवा डिब्बिया डिब्बो ले का भागत है यार? मर्दे देखत है टंकी पे सब लाइन लगाए हो, तेल मिलता ना हो, कैसे गेहूं वहूं दाई जाई बिना तेले के? जाते कुल डब्बी डुब्बा भराई, तब जाए गेहूं दवाई। बक मर्दवा, काहे ना मिलत बा? मर्दवा, ऐसे गैसो के जाए कहत रहा, गैस ना मिलत बा, रोज हम चूल्हा फूकत हई, तोहरे कहे में हम ना पड़ब, हम जाते ही अपन तेल लेब, चले। हमहू जाई भराए ले का, का पता सच्चो में ना मिलित, का करब हम? अरे सरवा, ई कवन मुसीबत आई गे बाटे, लड़ाई करे बाटे अमेरिका ईरान, और पेट्रोल डीजल गैस हमर लोगन के ना मिलत बाटे। कोहो चाचा, मर्दवा, ई ड्राम लेके तू कहाँ जात है? को भैया, ड्राम लेके ना आई तो बतावा, तेल ना मिली त कैसे गेहूं वहूं दवाई? ई तोहसे के कह दे तेल ना मिली? कौनो टंकी पे तेल ना मिलत हो, सब लाइन लगा के खड़ा हो, 2 लीटर 4 लीटर देत हैं, ओसे हमार ट्रैक्टर चली, दवाई हो पाई? ई चाचा, हमरे भारत के दुर्भाग्य है, सब लाइन लगा के खड़ा हो, जैसे पहले तेल लेत रहा वैसे आज भी ले तेल, तेले कमी ना हो चाचा। हमें लगा तू वीडियो वीडियो ना देखते भाई, भैंसी के सारी में सोए ले, देखत है वीडियो में कितना तेले के प्रकोप मचा हो, सब लाइन लगा के खड़ा, कहाँ तेल मिलत हो? जब चाचा सब जनी एडवांस ले ले, ऐसे ड्राम ले ले, भरा भरा धरबे तो प्रकोप ना मची? का करी बतावा, तोहई बतावा। जितना तोहे जरूरत हो उतने तेलवा ले जाने, फिर बिहान आए फिर ले आ। जे लाइनिया लगा के सब जनी खड़ा है, इन का करिए, तेलवा ले घर में रखबे न करिए। अब पता न का करिए भैया, लेकिन इन्हें लोग रखिए तो हमहू तो रखे के जरूरत है। चाचा समझदारी दिखावा, अपने जरूरत भर यूज करा, दूसरा काम चलत रहा है, फिर तेल मिली, फिर आई टैंकर, फिर खाली होई, फिर मिली। चल रे झिंगना, चल यार, आज थोड़ थोड़ तेल ले जाई। सांझे तू आवा तो हम 5 लीटर तेल दे देते, अपन काम चलावा। ठीक भैया, ठीक, ठीक, चल। जा भैया, तोहू जा राजू। ए भैया, अब तो तोरे टंकिया भीड़ ना बा, अब हमें तेलवा दे दे। अरे चाचा, भीड़िया कहाँ से रही? हमरे टंकिया तेलवा खत्म होई है। हमारा नाश कर भाई दे है, लंबी लंबी बात करत रहे, हम 10-20 लीटर लाइन लगा के ले ले होई। अरे चाचा, सब बड़का बड़का गैलन भरावे ला तो हम का करी, मन मन करल के हो। तो हमें का भगा दे, और का ना भगा पाया। बिहान गाड़ी आई, बिहान ले ले, हाँ? अरे अपन गाड़ी तू लेके बेचा मर्दवा, हमें ना चाहिए तोहार तेल। अरे झिंगन भाई, कहाँ जात है रे? जात ही कमाए भैया। कमाए जात है? हाँ भैया। पढ़ाइया छोड़ दे का? पढ़ैया छोड़ ना दे भैया, बाऊ हमार छोड़वाए देहन पढ़ैया। कहत हन कब तक तू पढ़बे लिखबे, जा कमा धमा, इतना पैसा कौड़ी कहाँ पाई, नहीं त हमरो मन रहा पढ़ लिख के कतौ एसडीएम डीएम बनित। अरे सारे, तै तो परदेस में पहिले नंबर पे रहे पढ़े में ने। भैया परदेस में पहिले नंबर रहे, का करब पढ़े में, जब पैसे कौड़ी ना होत कैसे पढ़ब लिखब बतावा? तै सारे हमार दोस्त है, तै मन से पढ़ाई कर, पैसा हम देब झिंगना। बहुत पैसा लगत है भैया पढ़ाई लिखाई में, तू कहाँ से कर पइबे उतना व्यवस्था? अपने दोस्त के ऊपर तै विश्वास कर झिंगन, जितना पैसा लागी, चाहे जहाँ से हम पैसा लाइब, लेकिन तोके हम पढ़ाई डीएम एसडीएम जरूर बनाइब। तै चल घरे सारे। चला भैया। ए बाबू। का रे भैया? तोहरे आगे हाथ जोड़ दिए थे, हमार छोट के काम कह दे। कमवा त बताओ। झिंगना हमार दोस्त है बाबू, पढ़े चाहे तो पैसा कारण पढ़ ना पाओ तो पैसा दे दे। का रे सोनुआ, तैं हमार मजबूरी ना समझत है। अगर हमरे पैसा होत तो तोके हम ना पढ़ाए लिखाए होइत? दिहाड़ी कइ के कैसो लाए लाए हम तोके खियावत पियावत जियावत हई, और हम झिंगना के पैसा कहाँ दे देब रे भैया? बाऊ, पूरे प्रदेश में पढ़ाई में एक नंबर पे हौ। एक नंबर पे हौ, ठीक हो भैया, पैसो तो होए के चाही हमरे लगा। बाऊ, तू कृष्ण भगवान सुदामा के दोस्ती देखे रहे, सुदामा कितना गरीब रहेन, कृष्ण भगवान भगवान रहेन, राजा रहेन, लेकिन नंगे पैर अपने दोस्ते पे दौड़ल गए रहेन। का रे सारे, तैं कवन बात करत है? भगवान के बात तैं काहे करत है? भगवान भगवान रहेन, सबकर मालिक राजा रहेन, तैं राजा है? बाऊ, दोस्त तो है ना, दोस्ते बदे कुछ कह सकीला। त का करी बताओ, चली खेती बाड़ी बेच देई? बाऊ, एके पढ़ावे वाले खेती बाड़ी ना, तू घर दुआर कुल बेच दे, हम कहा दी, लेकिन हमरे दोस्त के पढ़ा दे बाऊ। चल सारे, तोरे दोस्ते के नाते खेती बाड़ी हम बेची देत हई, चल। चल झिंगन। हे लेखपाल साहब। हाँ चाचा। हम अपन खेती बाड़ी घर दुआर कुल बेचे चाहत हई, केहू हो लेवे वाला त हमार बेचवा द्या। अरे चाचा, दूसरे का करे बेचबे, हमही के बेच दे ना। ठीक हो लेखपाल साहब, तोहईं ले ला। हे लड़कियो, कितना पैसा लाग बा? 5 लाख रुपया चाचा। हे लेखपाल साहब, 5 लाख दे दे हमें, घर दुआर खेती बाड़ी कुल हमार ले ला। अरे चाचा, तोहरे घर दुआर खेती बाड़ी 5 लाख ना मिल पाई। हे लेखपाल साहब, यही लड़कियो के पढ़ाई बदे हम बेचत हई, नाहीं त अपन घर दुआर खेती बाड़ी हम बेचित। चला चाचा, जब पढ़ाई लिखाई के बात बा, हम तोहे 5 लाख दे देत हई। ठीक हो। चाचा, तोहार गोड़ रखत हई, तोहार एहसान जीवन में ना भूलब। खुश रहा भैया, खुश रहा। एहसान के मन कौन बात बा, तू जा पढ़ा लिखा, बढ़िया से नौकरी करा लाला बस। चाचा, तू जितना हमरे बिदा कइ दिया, उतना हमार बाप हमरे बिदा ना करे। नौकरी पउते तोहार घर दुआर आई, तुरंते खरीद के देब चाचा। जा, भगवान तोहे कर कुशल से रखे रहे, जब घर खरीदे त खरीदे भैया, जा। को बाऊ, अब तो घर दुआर कुल बेच उठल, कहाँ रहि आई? का रे सारे, तोर दोस्ती तब तो कृष्णो भगवान से ऊपर होइ बा। अब खेत बाड़ी बेचवा दे, चला कतौ मड़ई लाग रहि जाई। चाचा, गोड़ धरत हई, हम डीएम बनि गए। बहुत बढ़िया भा बेटवा, जना तू डीएम बनि है। को चाचा, हम तोहे गउँवा में खोजत हई, तू आके यहाँ मड़इया में बाट्या। गउँवा में का भैया हो भैया, गउँवा में तो कुल बेच दे रही है, मड़ई ना कहीं रहीला। अरे डीएम साहब, ई चाचा के मड़इया सरकारी जमीन में बनल बा। जेसीबी बोलवा, तुरंते गिरवा द्या। देख ले सरऊ, तूने कृष्ण भगवान के सुदामा के दोस्ती के दांत देत रहा। अरे साले, ई कलजुग हो। अरे चाचा, कलजुग वलजुग कुछ ना हो, दोस्ती दोस्ती होले। तोरे बिदा हम कोठी बनवाए है, चला हुएँ रहा, ई मड़इया में का रहत है? चले। देखा बाऊ दोस्ती।